मालिक, सनिया लाए ही। ई का होए? मैं तुम्हें कहा जा ले आओ सानी। सनिया के खाए? इनके बारे में पल भरे यार हम। का कहे तो? झल्लनवा, ए झल्लनवा। का बा? कहाँ ऊपर चढ़ा चला आवत हा? भाई थोड़ी है हम। भाई ना आता, इतनी देर से चिल्लात है, सुनात ना तोका? हाँ बताओ का बा? जा गाड़ी लेके आओ, हमका बाजार जाए के, लेट होता है। ठीक है। जल्दी जा लेके आवा। ले। ई का होए? तू ही तो कहा साड़ी लेके आवा। हुआँ हमका बजरिया मुजरा करे के है का साड़ी पहना? तो यार बहिर थोड़ी है यार। बहिर ना है, हम गाड़ी मंगाए रहे ना, साड़ी का करबो का? साड़ी लेके आए हैं, साड़ी। गाड़ी लेके आ, मामा आ रहे ने। कब लौटिहैं? 2 दिन बाद। के दे? तोहिन देहो बे बहिरा? हम ना दे। उन्हें दी मलकिन। मारी दिमाग खराब कर दी बहिर बलाए। पता ना हमरे पल्ले पड़ गया है। जाए दे, हम जाबे न करब बाजार उजार। और भैया, जय राम। अरे, आ गए लेखपाल भैया। हाँ, हाँ। और बढ़िया है? और सब ठीक ठाक है एकदम। हाँ। हाँ, बुलाए रहे तो हम कही चला चली मिल ली। हाँ, तोका कलिए यार बुलाए रहे, तू अउबे ना भैया। जनते हैं, दौड़े भागे वाले मनई टाइम ना रहा। अरे भाई, अब और सब ठीक ठाक है? बढ़िया है एकदम। चला, ठीक है, ठाक चाहिए। तो बताओ, किसे बिना बुलाया? अरे झूलेलाल भैया, ओ झूलेलालवा। हाँ मालिक। कहा था कुर्सी ले आओ जल्दी, कुर्सी लेके आओ। इतना तेज चिल्लाता, बहिर ना है ना। आओ तही लेके। तोका सुनात ना, ही बिना कहा था, जल्दी लेके आओ जा। का हो, बहिर हो जाए का? हाँ, कम सुनात है थोड़ा ना। कहाँ से पकड़ ले आए इनका यार? अरे, एक जने रहन बढ़िया यार, चला गए न, अब एक गाँव गा हाँ। रुआब देखता है इनके? हाँ, तो ये से यार, हम कहे चला नहीं के रख ली, काम चलत रहा है। चलो। ले। का लेके आया है? तू इनका सुरती ले आवा। सुरती ना, कुर्सी मंगाए है, बैठे भी ना भैया का। का तू अनहरा ना है, का रखी है कुर्सी, तो ये वाली दे जा। हाँ हो, हम ध्यान है दादी। आना रखना बना है कहिए हमका, बाहिर भाई ना है ना हम। अच्छा जा, हियाँ भाग जा। पानी, ए मुलावा। हाँ मालिक। जा पानी वानी पिए के लेके आवा। चलो, भैया बिना। ठीक है। हाँ, जा लेके आवा जल्दी। और खेते उत्ते का समाचार है? पर ये ठीक है, वह खेतवा के यार जौन कागजवा रहन ना, हाँ, हाँ, हाँ। वह थोड़ा काम रहन है, अच्छा, अच्छा। तहसीलिया में। हाँ। तो हम कहे वह जाए कि बिना बुलाए, हम कहे ओका तनिक सही करा ले, जमा कराए दे हम आए। दे दिया कागजवा, अब भैया लगा तो दे दिया, सब सही करा देब जात तो। हम तो रोजे आवत जात रही थे। ई बिना बुलाए, हम कहे सही करा दिया। लेकिन यार, ई तो है नौकरवा बड़ा टाइट होके बोलत है यार। अरे छोड़ा, वो मतलब पढ़े लिखे कम बा ना। हाँ। एक तो बहिरो आ सुनाबो कम करत है। हमको सही लागत बहिरा, पूरा बहिरा। अरे अब रख ले ही, अब कहत रहन ढेर गोड़े गोड़ धरे ला के भाई। ले मालिक, सनिया लाए ही। ई का होए? अरे तू इनके जा ले आओ सानी। ई सनिया के खाए? इनके बारे में कॉल बारे यार। का कहे तो का? सानी के है। सानी कहे? हाँ। सुनात ना का तो का? अरे बाहिर थोड़ी यही। सुनात बा। पानी पिए वाला उनका पानी कहे है। तो ये कहा ना। भाग जा यहाँ से, जान दे, भाग यहाँ से। एक दे, ले जा भाई, एक ले जा भैया अपन तू। दिमाग खराब कर दे है यार, सुनत ना, एक तो बहिर है। का हो? दिमाग खराब कर दे है। ये तो यार, इसे इज्जत ले लेंगे भाई। बतावा, हम उनका जानवर दिखाता है यार। उहे तो हमहू सोचत हई, ओकर पानी मंगावत हई, सानी लेके आवत तू जौन नौकर रख ले भाई, इसे तो बेइज्जती करा देंगे यार। यार, का बताई यार। चला, ठीक है, आप चलावा जैसे चलत हो। ले मालिक पानी। निछान पनिये? निछान पनिये लाया हा? अरे, तुम्हें तो कहा जा ले आ पनिया। अरे, मुरब्बा उरब्बा लेते आया होते तनी के, इतनी दूर से आया हाँ, पिया दे होत पानी उनका। तोरे समझ में ना आवत? सुनात है, का त चिल्लात है? जा मुरब्बा लेके आओ, जा हियाँ से भागा। जा हियाँ से जल्दी लेके आया। बेइज्जती करावत है बस। जाने भैया, का पानी पी भाई, भाई? नहीं लेके आई हैं, लेके नहीं, नहीं, अब पानी जिन पियाओ, हमका होत क्या देर। तू वह कागजवा मंगा देते हैं, जौन जरूरी है तोका। अब हम जाई दे, हमका बहुत देर होत गया यार। बोलावा होगा, कागजो मंगा लिया। चला, वो बहरवा बैठा जाए। चला। ठीक बा? चला, चला। हाँ, कागजो मंगा देते, ओका ला देंगे। हाँ, ठीक है। अब लेट होता है तो का? हाँ, सही है। ठीक बा? हाँ। हाँ, जल्दी आओ, चली गई। अरे भैया, कुर्सी लेके आओ बाहर। चला, ठीक है। भैया बैठिए, ठीक बा? जल्दी लेके आओ। पता नहीं सारन कान क्या दुनिया भर लोग खाई जइहैं। जाई भाई कुर्सी उर्सी लेके। बहुत पैसा लग गा भैया, जानते हैं, लिखावे में जमीन। खेत बारी लिखावे में पैसा तो लगबे करा। ले बैठा। हाँ, उहे सोचत रहे, कमवा हो जाए तनी के। No, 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 no. उठ पहले, खड़ा हो, खड़ा हो। का बा? दिमाग, दिमाग है? बैठ थोड़ी चिल्लाता तो सकते। तो अगर कुर्सी पे बैठ गया, भैया खड़ा है तो कुर्सी पे बैठ गया। अच्छा, बैठा मन। बैठा साहेब। बैठ गया हो। का करबे आप? यार, ये दिमाग खराब कर देते हैं एकदम, ज्यादा मूड पिरा लागत है। कुछ देर और हियाँ रहता, हम पागल हो जात। कागजवा मंगाते, हम चली जात। जा, सूटकेस लेके आओ, जौन में कागज रखा है, ठीक बा? ठीक है, जात ही। हाँ, सब कागज है, वहीं लेके आओ, हमें वहाँ देख लेबे का। अरे, तो हमरे खियाँ अगर ये दो दिन रहे ना, इनका हम डंडा मार के भगा दिया। का करी, अब ना नौकर मिलत रहे, नहीं चला गए रहे, एक जने बढ़िया रहे, लेकिन अब हमका नहीं रख ली, का करी? हम तो यार, आधा घंटा में पगला गए यार, करते यार लिखावे में। अरे, अब का करा जाए? का लेके आया है? अरे, तुम तो कहा जाए, का लेके आवा? No, no, no. दूसरी सूटकेस मंगाए रहे, कि पेटीकोट लेके आया है। तो का बस पेटीकोट मंगाए रहा है। तो का मेहरारुअन वाला सामान बस सुनात है कि जौन हम कही तो वह सुनात है? अरे ऐसा करा के पहन ले और साड़ी, वो साड़ियो पहन ले। बात का रहा है यार, भाई, थोड़ी जात ही गया भाई। भाग जा हियाँ से भाई, दिमाग खराब कर दे भाई। ऐसा करते हैं, ज्यादा तू लेके आओ ना, फिर कुछ अंट बंट लेके आए। हाँ, मैं जाई लेके आई। लाए भैया? या लाए भैया, मिल गया। हाँ। कहा तही? हाँ। एका जौन है, एका जमा करा ले, हैं? अच्छा। एक ठी है जौन है लिखा, देखा तारीख लिखी है मन। हाँ। अरे, ओका हम सब देख ले। हाँ, और उस दिन का रहे रसीदिया जौन हुआ, कहना अपने लेखपाल के भेज दे, पूरा कागज और कंप्लीट कर दे दे। अच्छा, चला ठीक है। एका सब जमा करा दे, ठीक बा? हाँ, तहाँ कमवा हम करा देबे। नहीं भैया, एका करा दे, ठीक बा? नहीं, बिल्कुल यार, याद ये भी ना तो का बुलाए अपने घरे। चला ठीक है। हाँ, जब पता चल जा, तब करा दे। चल देखी रहे। ठीक है, एका करा दे, हाँ? जय राम। जय राम। ठीक बा, जा।